21, 22, 23, वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। का बर्बाद होए पे लगा है यार? अरे यार, का बर्बाद होत है? अपने क्षेत्र में गरीबन के पैसा बांटत ही, बर्बाद होत है? तोहें भी नहीं देखत है, करोड़ों रुपया बांटना है, का करे, ई कुल करत है यार? करोड़ों रुपया ना, अरबों रुपया बांट देब, हमरे जितनी रुपया कुल बांट देब, लेकिन अपने क्षेत्र में एको गरीब हम रहे ना देब। ठीक हो मालिक, बांटा। ए चाचा, चाचा, ए चाचा। का भैया? घरे में सब कल कुशल से बा ने? केउ कल कुशल से ना भैया, मेहरारू बीमार बा, कुल लड़िका बीमार है, एको फूटी कौड़ी ना हो जाई, दवाई दर्पण ओन्ने कराए ले। इही घात में सिलेंडरो खतम होइए साहब, उहे लकड़ी उकड़ी तोड़े है जाती, ओन्ने चाय पानी बना के तब दवाई उवाई खियाई कैसो। अरे चाचा, स्मार्ट जमाना में जन्म ले है तू, चूल्ही पे खाना बनावत है? जैसे भैया तोहन लोग बड़ा आदमी है, तोहन लोग बदे स्मार्ट जमाना हो ना, हम त कुछ समझिए ना हो तो स्मार्ट जमाना हो का होई? ए, 50 लाख रुपया दा तुरंत, दे दा 50 लाख रुपया दा फट से। दान कर दिए। हे 50 लाख रुपया पकड़ा, हे 20,000 और 50,20,000 रुपया हो तोहरे पास, जैसे मर्जी का वैसे तू ऐश करा। 50,20,000? अरे चाचा, तोहरे दुनिया में हम पैदा भई, तोहन लोग के कोनो टेंशन लेवे के जरूरत ना हो, जा ऐश करा तू। अरे भैया। ओहो मालिक, ऐसे तू 50-50 लाख रुपया बटबे सब बे, कहाँ से आई पैसवा? अरे यार, अपने पास पैसा बहुत हो, पैसा के चिंता तनिको मत करा तू। हे लड़के। का साहब? कहाँ से आवत है ते? गए रहे साहब पढ़े, मास्टर साहब के यहाँ फीस ना जमा रहा, मार भगाए देहन। मार भगाए देहन? हाँ साहब। हमरे क्षेत्र में ऐसन मास्टर के जौन फीस बिना लड़कन के मार भगाए देहन। 10,000 रुपया तुरंत दे के दे लड़का के। हाँ? जो उनके मुँहे पैसा मार दे। ठीक हो साहब। ए चाचा के 1 करोड़ रुपया दे। अरे मालिक, 1 करोड़ रुपया का देत है आज तुम्हें? तुरंत पहले 1 करोड़ रुपया दे। चाचा, हाथ जोड़ दी, जौन हमसे गलती हुई, क्षमा कर दे। अरे मालिक, तोहसे कहाँ गलती होई? तू तो हमनन खाती भगवान है। अगर तू ना आयल होता, कैसे हमने गरीबन के बेड़ा पार होत? ठीक चाचा। ठीक मालिक। ए सोनुआ, सारे सपना पूरा होइ गयो, चल भीख मांगे के समय होइ गयो, चल भीख मांग आए। सारे सोवत है। ये तो सपना देख रहा था।